ये बता, पनिया पियाए है? हम पानी ना पिया ही बाबू छेड़िन का, पर मछरी के पानी पिया दीन ही। अरे तो यार, फिर हमारा दिमाग ले तू। चला फिर अस्पताल। का करे यार? तो आज दिमाग हम अपने लगवा ली ना। लइके आए बाटू तू लाई अउ ईंटा। ई है तो का सुना। ये ससुर के नातिन छानिया उजारी डाइन पूरा। अरे चन्हरवा, चन्हरवा, ये आओ ससुर के नाती। का बा बाबू? ई बताओ बे, ई छनिया के उजारी? के का उजारिस बाबू? ए, ससुर नाती भाई सुनाई ना तो डाल देब कनवा में लठिया। जारे के हम बात नाई करता, ई छनिया के उजारिस? बड़के भैया उजारे नहीं का? ओका बोला, बोला ससुर नाती, बोला के लात बताई। का खोलाई बाबू? हम कहा कहीं बोलाए के लाओ। अच्छा, जात ही। काम धाम एक पैसा का नाई, सारन के देखत ह, छान उजार के धई देहे यहाँ। करतब एक्कौ पैसा के नहीं बाटइ। मेहरारू के भेज दइहें नइहरे, अपना हियाँ घूमत ह सड़वन खा। गजब, आज कौन लिपस्टिक लगाए, बहुत मस्त लागत है। आई अखिया का बरौनियो लगा ले यार, का चेंज लागत है। अच्छा, अच्छा, पार्लर गए रहू। ए भैया, ए भैया, बाबू बुलावत हैं। उनका कौनो काम रात में का बुढ़ाई जाए? अब पता ना चला, गुस्साना वहाँ। देखा था बतलाते तोर भौजी से। हम कुछ ना जान, बाबू बुलावत हैं, चला जल्दी। चला ठीक है, रखा, बाबू का बुलावत हैं। ना हो, जब देखा तब बुढ़ाई जाए। तारे ना धरे के, ससुर के नातिन छान उजार के धई दे हैं। बतावा, बारिश हो तो भूसा ही भीज जाए। पता नहीं कमन दिमाग लगाए गुजारी जाए बाटी। मूड खराब होए ना तो घर दुआर बेच दे। का बा बाबू? ई बताओ रे, छनिया के उजारिस? हम। काहे के उजारे है? हैं? काहे उजारे बताओ? अरे बिना मतलब के जिन बरबरावा करा, छावे बिना उजारे ही। अरे छावे बिना उजारे है तब छौबू। अरे छाए लेब का, एक दिन हम सब कमो कैली का? तो का ससुर के नाती जेबी में कटी चवन्नी नाई बाटे, बना काम बिगाड़ देत है। कहाँ से लाई छौबिया का तू बतावा? अरे तो बुढ़ाई जहाँ का बरबरात है, करे के हमका बा ना। अरे करे तोहका बा, लेकिन पैसवा के कई लागे? रखे बाटू गाड़ के, तोहार माई जौन चली गए है नैहरवा, वही रखे बाटी गाड़ के। बाबू, वीडियो कॉल बतलात रहन, वीडियो कॉल। अरे, तो चला कि वीडियो कॉल, हैं? वीडियो कॉल बतलाबे? तो बतलाए ना अपने मेहरारू से। वही निहाद है, बाप मरे अंधियारे में, बेटवा का नाम पावर हाउस। हमरे जमाना में साली कीपैडो फोन ना रहन, तोहरे जमाना में ससुर के नाती एंड्रॉइड फोन आइ गया बाटे। वीडियो कॉलिंग बतलाती यहाँ दिन रात, उहे मेहरारू के मुँह देखू, कौनो काम है ना तोहका। तो का करे, पहले आया, अब आया होता ना। तो जबान लड़ावत है यार। करे, ई बताओ, हम कहा तही ये का उजारे न होते, बरसिया बाद छौते। चुअत रही बाबू। चुअत रही तो हम मुहना रही। चलो ठीक है, छवा लेना, छवा वो। का कहता? कामो करी, ऊपर से बरबराबो करते। हम बरबरात ही? और का? ना छवा, छवा ला दू जने अपन। का कहत ही बाबू? ई ससुर के नतीवा अपन मनबड़ होइ गया, कहत है छवा ला, हम ना छवाऊ। बतावा ले, ई हाल होइ गई बा। वाह रे जमाना, बाप महतारी कौनो इज्जतई नाही। ऐसा औलाद भेज के काहे के परेशान करत है बाप महतारी का? बाबू। हाँ। हमका लागत माई से बतलात है का तू? बात तो का ससुर के नाते वहाँ माई से ना बतलात, भगवान से बतलात ही। अच्छा, हम सोचे ऊपर लग के बतलात है ना। अरे तू बड़ा रख के बतलात है, तोहरा माई का ऊपर बैठी यहाँ का? ऐठी ऐठी नाहीं ना कुछ। हम कहत हई ससुर बहिरी। चाहे मिली बाटी सब वैसे बाटी कुल्हरी ने एकदम। चला ता भाई सब जनी के हम बताई थे। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। आपके कहे के मुताबिक हम आपन छान उजार दी। चला बढ़िया करे उजार दे है। प्रधान जी हमार कॉलोनिया है। कॉलोनी देखा यार, आउ सकत ना ही हो सकत। काहे रे भाई, देख कुछ जने के नाम कट चुका है। अरे प्रधान जी देखे ना, हमरे बाबू बहुत बमका हैं। अरे यार बमका है, दिमाग से काम करा ना। जब प्रधान जी इतना दिमाग हो तो हम आपके पास आए। अरे तो यार, फिर हमारा दिमाग ले तू। चला फिर अस्पताल। का करे यार? तो आज दिमाग हम अपने लगवा ली ना। यार पागल है का एकदम? हमारा का मतलब, हमरे दिमाग से काम करे ना, तू जौन कहब उहे करे। तो का करी, आपे बतावें। यार तोहरे बाबू बुढ़ार हैं, बुढ़ाई दे छठिहेंगे हबे, उनका छठियाई दे, 2-4 साल वैसे मर गई हैं। हम तो कहते तू देखा हमरे दिमाग से चला भाई, हम तो अपने दिमाग से चलत रहे, देखा प्रधान होइ गए। अगर तुहू हमरे दिमाग से चलबे ना, आवे वाले समय प्रधान तो ना है तू, लेकिन बीडीसी जरूर बन जाबे। जी प्रधान जी। हाँ। चला ठीक है। ठीक है, जौन काम हुए करे। अनिक कॉलोनिया ध्यान ध्यान चलते हैं। हाँ, देखब यार ओकर। हाय दादा रे दादा। का रे मटोलवा, मटोलवा, ए, ससुर के नाती कहाँ मर गया? का बा बाबू? का रे, ई बताओ, मटोलवा के बोलाए है, मटोलवा कहाँ बा? कौन घोटाला? घोटाला उटाला हम कुछ ना कीने, बता देते हैं, हमका ना कहवा करा बार बार। अरे मटोले भैया कहवा करा। अरे वही मटोलवा कहत ही यार हम। आज का इतना चिल्लाता भाई, थोड़ी ही हम थोड़ा आराम से बोल ले। ना है तो ठीक है। ई बताओ। का? ई बकरी देखत हा? कौन सकरी? हम बंद के मालूम, जा देख लेता ही, खुली ना है। इतना सकरी ना, बकरी कहत ही, बकरी। हाँ, देखत ही। देखत हा, उ मुँह डोलावत यह है। का हिलावत यह, कुछ पता ही नहीं हमका। अरे मुँह डोलावत यह देखत हा। हाँ, उ तो देखाते नहीं है। हाँ, तो उ का मांगत यह है? दाना, दाना मांगत यह है। का बाबू, हमका लागत है जब से माई मर गई ना, तू दिन पे दिन पगलाते जाता। ई बतावा, जब बकरी खाना खाइए, तो हम तू का खाए हुए? धन्य हो पागल। ई सार बहिरा त बहिरा पगलउ पैदा भा बाटे। अरे ससुर के नाती, हमार कहे के मतलब दाना, गेहूं वहूं लाई दे दे, तनिक चुन ले। और तो और, हाँ। ये बता, पनिया पियाए है? हम पानी ना पिया ही बाबू छेड़िन का, पर मछरी के पानी पिया दीन ही। अरे यार, हाँ, एकदम पगलई। का बे, ई बता, मछरिया तो हरदम पनिया में रहत ही, उनका कहाँ पानी कमी पड़ गई, जौन पानी पियासी रही? नाहीं बाबू, आज खड़ा भए ना, एक मछरी हमइन के देखत रही, ऊपर मुँह निकाल के ऐसे चलत रही, तो हम जौन तू लोटवा में पनिया पियत है जौने, हाँ। वही लोटवा से ले आई, एक लोटा पानी पीसी। अरे भगवान हो, मारे पूरा व्यर्थ कइ दिहा, भगत आदमी पूरा यार। आज के बाद वो लोटा में पानी हमका देहा जिन, बताइ देत है। अब देहा त मार दी देहा तनी लोटा ढंग से। अच्छो मारे बकरी के लाए के दाना द्या। अब मटोलवा कहाँ गवा सा? हमका ना पता कहाँ गए, सब काम हमइन करी तो उन्हों कुछ करा लेवा करा। अरे उ बहि गवा बा एकदम से, मेहरारू जवन कहे उहई करे। हाँ, आजकल वो मुरारी कैम चलता है यहाँ, तबे देखी तो उनके खिया उठत बैठत रहत उनका हमेशा। अरे मुरारी ना बे, मेहरारू। अच्छा, जाते हैं हम छेड़िया के दाना डाले। जा भग। चाय मिली पैदा भय बाटी साफ सारे ने एकदम जान लिया। ए लौंडे, हियाँ आओ। का बा बाबू? ई बताओ, कहाँ गा रहे थे? प्रधान की। गा रहिया? प्रधान किहाँ। का करे तो प्रधान किहाँ गा रहे थे? अरे काम रहा ना हमका। अरे हमका तो कवन काम है? पिचाली प्रधान किहाँ जाए कवन जरूरत यह तोहका? बाबू हमका बिगड़ा बिगड़ा, लेकिन प्रधान के जिन बिगड़ा। मतलब तोहार प्रधान बहुत खास होइ गए, हम तोहरे लिए बेकार होइ गए। हमारे यहाँ खास है ये है। वाह रे जमाना, कहाँ कहाँ के हमका ई औलाद मिल गया। हम ही कहत ही बे, तो हमरे कहे में चलबे कि प्रधान खिया का करे जात है, तो हम यह जाने चाहत ही। अरे बाबू, जब काम पड़ा रहन हमका पर्सनल कौनो घर है, हर चीज बताओ जरूरी है तोका? काहे नहीं जरूरी है भाई? हैं? काहे नहीं जरूरी है? अच्छा, कचकचा जिन, केथा बिना बुलाया ओका बताओ। मतलब अब हम कचकचाऊ लागे? ये बिना हम तोहरे लगे आइत ना है। अच्छा। जब देखा तब वो सठियाने रहता बुढ़ाई जाए। भाई अब बोल ल्या, बाप ही बोल ल्या। बोले का अधिकार है तो है ना। आजकल कौनो सुनवाई नहीं है हमार से। बोलबे आइए, अब 60 पार हो गया है ना तू। हम कहत ही ज्यादा जबान ना लड़ाया, आ चुम्मारे जाए दवाई ले आवा। दवाई? हाँ। के कहे? हमारा और के कहे? लाओ पैसा दे। कौन पैसा? हैं? हमरे थोड़ी पैसा बा। जवन कमा तू का करत, का करत तू बतावा? मेहरारू ना है हमरे पास। बस, वह मेहररुआ, वह मेहररुआ लीपती नहीं है तोहका। सारा पैसा जवन पाउबे, सरकार देगा ससुरारी, घरे दुआरे काम धाम है नहीं। बाबू बोला जिन ढेर के मेहरारू हमरे, अगर पैसा होत जाए, जाई दवाई लाए। हम कहत ही चला जा बजारी, हमका लावा एक ही बॉर्नवीटा, हमार शरीर होइ गया है कमजोर। ओहो, बाबू बुढ़ाई जाए, जवान होइया है का? ससुर के नाती वह, अरे राखिन के वह मनई कह दे, बताइ दे, कह, वहाँ मेहरारू जब च्यवनप्राश खाए सकत है, तो हम बॉर्नवीटा ना पी सकी। आती बाबू, तो सेटिंग हो गया है का? सारे कुल छिनहा। अरे, है एकदम नाश कइ देता। आ देखाई पड़ गया हमका ना, तो मरल लाठिन के मनई कइ दे, बता देता है। चुम्मा रहे, निकल जाया, मोरिया बिस्तरा लइके आ पाई। जो भी आइले है बाटे। प्रधान जी, ओ प्रधान जी, सोवत हा का? का बा मटोले, का हाल ये है? हाल के मारा गोली, जौन हमार कॉलोनी आवा, ओकर कैंसिल करवा दी। कैंसिल करवा दी? हाँ, बाबू हमरे आज मरबो भएन, बिगड़बो भएन, कहता घर भाग गया। यार पगलाना का, कॉलोनी फिर काहे कैंसिल करवावत हा तू? अब हम ये रहबे न करब ना, घर छोड़ दी, नहीं जाते ससुरारी में ही रहब। पागल है तू, ससुरारी में कई दिन रहबे, कॉलोनी है ये पे अलग होइ जाए। अब तो कहाँ हमरे पास का बा जौन अलग हो जाए? हम कहते यार तोरे खेत कितना है? हमरे खेत एको ना है। अरे वो नहीं, तोरे बाबू के यार। और उनके 4 बीघा है। 4 बीघा है? कै भाई है तू? दुई। दुई भाई है? तो हाँ यार, 2 बीघा ना है भाई? हाँ यार प्रधान जी, एक हम जानते ना रे। एक जानते ना है, बटाई ले। तो यार कैसे बंटवा ले? कैसे बंटवा लेबे? हाँ। अरे यार, का फोन कर, लेखपाल आ जे, बढ़िया बंटवा ले, पे अलग रहते ना, कॉलोनी बनवा ले। नहीं प्रधान जी, लेखपाल बोलोगे तो हमरे बाबू जान ये फिर हमका मारी। अब तो जनिए हबे यार, तहाय आधा हक है, आधा उनका दे के पड़े, कुछ न कह पाई हैं। लेकिन लेखपाल ना होवे प्रधान जी, ओस कौनो जुगाड़ ना बट गया। ओस कौन जुगाड़ है यार, ओस कैसे बट गए? वही बंटवा दे। बंटवा से हम, लेकिन भाई चला, चला ठीक है, बंटवा दे हम ही। चला ठीक है, चला बंटवा दे। हाँ चला, चला हम आवत है। चला ठीक है, जल्दी आ, हम खेते में मिलब। हाँ यार, चला। कहाँ तही चोन्हर बेटवा? का बा बाबू? ओ, चला जाते जौन आटे बजारे, लेहे औते दवाई हमार और बॉर्नवीटा। ठीक है, जाते हैं। जा, जा बेटवा। ई लौंडा हमार एक नंबर का है। जवन काम कही खट से सुनत। एक ही बियाह बहुत बढ़िया लड़की ढूंढ के करब। एक जने के बियाह कई दिन है, कलेश ही है, जान ले बस। ले बाबू। ई का होए भैया? अरे बाबू, तुहिन तो लाई और ईंटा मंगाए रहा है। का लखा था? अरे बहिरा, हम कहे रहे चला जाया बजारे, मस लेहे आया दवाई और बॉर्नवीटा। लइके आए बाटू तू लाई और ईंटा। ई है तो का सुनात है? का मारता फिर, गलती होइ गई। गलती होइ गई। काने मशीन लगवाई लिहू ना, बियाह न होए। एक जनी सुनत सुनावत नाही बाटी। ऊ कहते बाबू, फिर दे जब पैसो जाई जो ना तो लेता ही दवाई तो है। उहे हमरे जेबवा में रखा बा, जा लइ ले। जा तो। अरे का सब लइ जा धर। का बताई, जेतना हम सोचत रहे नीक घरे बियाह करब, एक बढ़िया लड़की, हमका तो ना लागत एक अच्छा घर में बियाह होइ जाए। बहिर होइ जा बाटन ससुर के नाती, पता नहीं कैसे काने में लीड ठेठियाए रही है।